वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। घासी के बिया डालल बा, कुल घसियत बा मन। तब कर खेतवा एक्के तार रहला, का बतियावत है? ए भाई, ए! का हो? अरे यार, हमार धान बैठावे क हौ। अरे भैया, जेकर जरैया उखाड़ थी, ओकर न बैठाई? ये कितना मजदूरी देत हैं तोहन लोगन के? एक जनी के 500 रुपया देत हैं। हम तोहन लोग के एक मजदूर के 1000 रुपया देब, चला हमार धान लगा दे। का रे सारे झिंगना, चलते कहीं आज इनकर धनवा लगा दिहल जाए। 1000 देत हैं, उनकर बिहान लगाई, उन 500 देत हैं। चला, चला भैया, तोहरे लगाई दी। चला। अरे ढेर दूरे दूरे मत बैठावा भैया, लगे लगे बैठावा। का रे सारे, तोने धान क बिया उखाड़त रहे हमरे खेते में और आग लगावत है धान इनके खेते में। ओ ने एक दिन के 1000 देत हैं, उनकर लगाई कि तोहार लगाई? तोने दुनू मिला के खेते में से निकला, चला हमरे में धान लगावा, हम 10,000 रुपया मजदूरी देब। तोहन लोग खेते में से जाया मत, तोहन लोग ये खेते में धान लगावा, हम 20,000 रुपया देब मजदूरी। तोने एकर धान एकरे खेते में फेंका, चला हमरे खेते में धान लगावा, तोने के हम 50,000 देब। तोहन लोग हमरे खेते में से निकला मत, हम तोहन लोग के 1 लाख रुपया मजदूरी देब। तुरंत एकरे खेते में से तोने निकला, चला हमरे खेते में धान लगावा, 2 लाख रुपया देब। तोहन लोग बुढ़ऊ बाती मत आया, तोहन लोग हमार धान लगावा, तोहन लोग के हम 5 लाख रुपया मजदूरी देब। ठीक भैया, जाए नहीं लगा दे तोहन लोग, हमार बिहान लगाई दे जाया। और तनी बढ़ा जा रे।